मारे, मारे तू। मारे, हम तो जात ही भाग जाए। मारे, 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 मारे। घर में दुनिया बनिहार बाटे, देखी मरचो बा कि ना। सब सब्जी रहे, लेकिन जरी जात मरचा ना रही जात घरे में। और तीन जनी मंगवइयो पहुँची रहथिन। हे बिटिया, जाओ इनके बहेतु कन से मरचा तोड़े हो तू। अबे हम कलिया देखे ना, एक दिन घेरा घेरा मारत रहने, हम ना जावे तोड़े। अच्छा ठीक है, फिर ध्यान रखी रहा, हम ही जाई तोड़े आई। ठीक है, जा। ठीक है, एक ले जा, एक डोलची उठा घर में ले जा। हाँ, धाई दम जाते हैं। ये देखी मरचवा कुछ पाक फुलान की ना है। देख ली अपना भैया पहले। अरे राम रे रमुआ, तू मारत हाँ इन्हें पेड़वई झुरवाए लेत हाँ, गजब निभोटे यहाँ। अरे राम राम, ई गाँव का छुतहेर मेहरारू हाँ, इनका चोटेरिन के जात सुधरे न। सब मारे यहाँ पेड़े कैसे कैसे कह दे, हम मरचा के मरचो तोड़ ली, हम यहाँ पाके फुलाए के लखा दही। अब एका हमका दो चार दिन निगरानी करे के पड़ी। अब लुकाई का तो एक आध जनी पकड़ी, धाई झोटाई ही नचाए, जब पटकब ना, तब फिर समझ में आए। जाई पहले लुकाई। सैया जी सवार करे, दर्द के ना घर करे। ऐसे नीक जगह कतौ न मिले। यहीं हो सके भगवान दुआ हो, एक आध जनी तो पकड़ ही ले। भाई में कीड़ा उड़त ना आया है, डेरऊ लागत बा अंदरवा जात। जाई कि ना जाई? जात ही देखा चाहिए, जब चोर पकड़ गया, चाहे कीड़े काटे, चाहे बीछी मारे। बस, एकदम मस्त जगह है। यार, जीव भी आ गया है। मेहरारू के सेनो टिकुली कभो न चुके, लेकिन मरचा हमेशा खतम कइके धरे रही है। पता ना गुलाब मरचो के भकोसा थिन, पता ना कितना मरचा खात हिन साला। अबे पर बाजार के लाए रहे हैं, और साला चुकाई देहिन, पता ना कितना खात जात यहाँ मरचा। अब फिर बताइ देहिन कि आधा किलो जा लेके आवा। अब चाहे हम जहाँ से लेके आई, इनका सब का, चाहे हमको गटई का काट के ले जाए गर्दन, पता ना। जाई भैया नहीं साहब खाना मिले, बड़ी छुतहेर मेहरारू है पर। केहू देखात ना बा, चली जल्दी जल्दी मरचो तोड़ लेई। चल त यार सब तोड़ लेब। अरे यार दादा रे दादा, ई तो सुखइया के मेहररुआ या चली जाती है। कहे के मतलब यही कुल मिलाए के काम है यार। चलें तोड़ें, अब हम यहीं रहब लुकान। कुछ देर तोड़ लें, लौटे तब मिले तो बताई थे इनका। चली जल्दी जल्दी तोड़ ली मरचो। आजकल भगवतीगढ़ में बहुत फरा है, सब तोड़ ले मरचो, जितना फरा है सब तोड़ ले। हमरे आज एको मरचो नाय बाटे। बतावा, इतना हियाँ पेड़ लगाए दिहे, इतने नीक जगह, इतना फरा बा, तोड़ ले सब, डरियो टूट जाती है। वाह, बहुत गल्लू गल्लू मरचो फरा बा, गल्लू गल्लू फरा है। एकले चल अचारो बनैले मरचो के, तोड़ ली जल्दी। अरे भैया, अरे भैया, अरे भैया। तोहार दादा लगाए कहाँ का? हमार दादा ना लगाए भैया। मारत यहन। सुना, हमरे खाए के मरचा ना रही बरे, या तीन चार मरचा तोड़ खाए के मरचा लगा ना, नहीं तो हमसे मांग ना सकत रहू, मारत यह पूरा पेड़ झुरवा देत है। ऐसे ऐसे के घेरते कहते हइयो ना है केहू। 14-15 दिन से कीला हुआ, बहुत टाइम पे मिली हुआ तू आज। तो का भैया? पहले बतावा। या देख ला, तीन चार मरचा, रुका गिन देता ही। एक, दुई, तीन, पाँच या। कैसरा दिन आ तो आई? आजे बस, आजे हमरे मरचा ना रहा। बता दे रहे, मैं तुरंते मारे लगा। हाँ, कसम, हम आजे आही। अरे राम, काहे मारत हो, काहे मारत हो हमका? अरे, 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 गिर जाब, लाग जाए। काम सोखाइए के डराब, का बताओ? सोखाइए के ना डराबे, का इतना मारता है बाटे? का मारता है? अबे, यहाँ की चीज़ी में अरे, अरे, अच्छा जिन मारा, अच्छा जिन मारा, जिन मारा, जिन मारा, जिन मारा, जिन मारा। कहाँ, कहाँ भागत है, कहाँ? पहले बताओ, काहे ठेलू हमका, पहले ही बतावा। भैया छोड़ावत रहे, हमका मारत रहे, उहे चला गया पनिया में। हम जानते तू भगवैया है, भगवैया लेकिन हम तोका भागे ना देब। पहले ही बतावा, रोज अबू तू मरचा तोड़े? रोज ना, पहले दिन आ रहे हैं। ए, का हो, का होता है हियाँ? ये मेहरारू मारता है तू? अब मेहरारू ने मारब का, हमार मरचा तोड़ दिया का? तोका पता है ना पता, इंडिया में तो ना मेहरारू मारे के तड़ जुर्म है जो ना। चाहे जोन जुर्म हो। 355 पे तो पेलवा देना है। चाहे जोन पेलवा दे, हमका कोनो ढड्ढी ना भैया, आ जाए, आए, कहत ना रोज तोड़ू, तीने मरचा तोड़े ही। तू मेहरारू देख के तो अकेले अबे तू ढोंढिया, तू के है? मरे, मरे, मरे। मरे, मरे, मरे तू। मरे, हम तो जाते ही भाग जाए। मरे, मरे, मरे। No, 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 no. कौन मारा? कौन मारा मेहरारू का? लागत है मरी का, लागत है। अरे भागी ना, पुलिस केस हो जाए। ये बे। मरी सार लागत है। तो साला मूडो खराब है, कुल दुकानी बंद है, साला मरचो नहीं मिला। चला देखा। अरे हे मरचा, लावा तोड़ ली ही। अरे हे लहास, भगन है, पुलिस आवे, हमरे नाम लगबो करे। ये वीडियो कैसन लाग, हम जानते हैं आप सबका अच्छा जरूर लाग होए। अगर अच्छा लाग हो भैया, जे अगर नए नए हों भैया, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक शेयर करें, बेल आइकन घंटा जरूर दबावें, ताकि नया वीडियो डाली नोटिफिकेशन आपके पास सबसे पहले पहुंचे भैया। डीजल भागत आई तो यार। अरे यार, जल्दी दे यार, ई भुखान है यार, देखत हम आधे अंगुरी पी गए बस यार, जोन है। देखत है, महतारी ले हैं भैया, बच्चा ही भुखान है बहुत यार, दे यार। का ले आई तू? ये अटे खरगोश नाइन। ये खरगोश आटे। अच्छा। खरगोश बच्चा कैसे? हाँ। चूतिया, वो महतारी ये लड़के जाते हैं। अच्छा, होई गया, होई गया। तो भैया जानता है, वीडियो खूब देखत जाए, खूब मजा ले है। भैया जे जे नया है सब्सक्राइब जरूर किया है, बाकी जे जे नया नया है लाइक मारे जाइए, शेयर किए जाइए, कमेंट किए जाइए। अगर भैया जैसे हो वीडियो, बाकी से वीडियो कॉमेडी बनाओ तो आप खूब मस्त मस्त देखा, उसे हम जानते वीडियो आपको बढ़िया जरूर लाग होए। लेकिन भैया जैसे देखा जाता है, ऐसे नया नया रहा, सब्सक्राइबो कर देवा करा ना, सब्सक्राइब ना करत जाते यार। हाँ यार, वो देखी देख के ऐसे साइड जाए करत हैं, लेकिन बहुत कम करत हैं। साइड जाए देवत भैया, दोबारा कैसे वीडियो ना पउबे। हाँ। लेकिन सब्सक्राइब जरूर करेगा, ना करे हुआ तो भैया। ये तो भागत है यार। चलते भैया, एक बच्चों भुखान है ना, इनके अंगुरिया पी लेता है। चला, चला, भैया नमस्ते, चलते, धन्यवाद। आधा चूस के बस।